हाँ बेटा। हाँ कक्का, पालागी। जय हो, जय हो, जय हो। आइ गया का? हाँ, अही बम्बई आइ गया ही। कहाँ है? अरे ऐसा करा जौन बा, फिर बंगला पे मत आवा, आइ जा जौन बा फार्म हाउस पे। हम तो बंगला पे जात रहे, फार्म हाउस पे आ जाई? हाँ, फार्म हाउस पे आइ जा जौन बा, हम बाई फार्म हाउस पे। ठीक बा, ठीक बा। ठीक बा, आवा बेटा। या कक्का हैं। कक्का, पालागी। जय हो, जय हो बेटा। का बेटा, आइ गया? हाँ, आवा। अच्छा, यही के नाते हम कहा कि जो वहाँ जाबे फोकट का, हमका फार्म हाउस पे आइ जा। और बतावा, कैसे चले? वह ठीक बा है, आए ही पिताजी भेजे हैं। हाँ, हाँ। गाँव के बंटवारा तो हमार तोहार होएगा बा है। हाँ, वहाँ के तो जौन बा भाई फाइनल खेत कियारी कुल होइ गया बा है, तो पिताजी कहेन जाए के बम्बई के जौन होई अपन बंटवारा कइले ही वाला फाइनल सब होइ जाए। तो यहाँ कौन बंटवारा करई बा? यहाँ बंटवारा का करे के बा? हाँ, का बा? का कहे रहे कि वहाँ का खेत कियारी बाँट द, तो चलब बम्बई में बाँटब। अब कहत है यहाँ का बंटवारा करे के बा? अरे भाई, यहाँ जौन बा कुछ ना बा, इतना जौन बा लड़ाई लड़ के जौन बा का का कई के जौन बा, हम जौन बा यहाँ से जौन बा कुछ संभार के रखा, तब नहीं आया कि कक्का जियत हन कि मरत हन, उनके ऊपर का बीतता, हैं? और आज जौन बा चला आया जौन बा यहाँ का मुँह उठाए के जौन बा लेवे, यहाँ का बा तोहार सबका? कुछ बटबन किहा? ना, ना भाई, जौन बा यहाँ कुछ है ही ना बा। अब जौन बा जहाँ के रहा, वहाँ देवाई, वहाँ गाँव के पूरा फाइनल होइ गया। यहाँ कबहू आवाज गा रहे है कि जौन बा कक्का जियत है, मरत है, का कैसे संभाल के रखे है, कैसे नाई संभाल के रखे है, यहाँ जौन बा हम का देई? यहाँ तो कक्का तू आके बदल गया। बदल नाई गए बेटा, कहि दिया जौन बा अपने बाबूजी से कि यहाँ जौन बा कुछ जौन बा भरोसा मत करइँ। और जिन तू भरोसा करे, यहाँ जौन बा कितनी लड़ाई लड़के जौन बा यहाँ हम जौन बा लिहे बाई भाई, आए तब तो नहीं कहा कि जौन बा खाला 2 रुपया यहाँ लगा त ले ले, 4 रुपया यहाँ लगा त ले ले, और देखा हम यहाँ देब ना। तू एक काम कर, तू जा भाई, जाना दिमाग हमार वैसे खराब कर दिया है, तू जा अब। चला कक्का, एक बात का हमें खुशी ई बा है कि परदादा हमार रहेन, हाँ, हाँ। वो मर गएन, हाँ। लेकिन वो कुछ लेके गएन नाहीं। हाँ। खेत कियारी सब यहीं पड़ा रह गया। हाँ। दादाजी हमार हाँ। गएन ऊपर, लेकिन कुछ लेके गएन नाहीं। हाँ। लेकिन खुशी या बात बा है कि आप जब जाबे ऊपर, तो पूरा जौन हड़पे है, सब लेके जाबे। हाँ, ई खुशी बा हमें। लेकिन यही देखा, एक दिन आपके भारी पड़े, जेकरे बदे आप लिहे है, हड़पे है ना, वही आपके साथ छोड़े। अच्छा, ठीक हो भाई, इतना तू ज्ञान मत दा, तू जा, जाना, चला। हमें जौन बा हम देख लेबे, समय, तू जा, जौन बा, समय का इंतजार कर, समय सब कुछ बता देता। ठीक बा, ठीक बा, जा। का बाबू? का हो, आइ गया? पालागी। जो आइ गया? आइ गए। हाँ। ई बताओ हमें, वहाँ भोला भैया गाँव का कुल हड़प लिहे हैं। हाँ। हाँ? और रहा यहाँ का, और यहाँ का पूरा जौन बा है, कुल हमरे नामे कइ दे। हाँ? काहे कि वहाँ एको बित्ता हमें देइ वाला है नाहीं। अरे यार, ऐसा जौन बा काहे के न देहे, जौन बा वहाँ के जौन बा यहाँ दोनों जने आधा आधा इहू ला, उहू ला, तो तुहू बेटवा है, वो बेटवा है। आधा तुहू ले, आधा वो ले। केहू संगे जौन बा काहे तू उनका बेईमानी करत हो, वो काहे तोहर बेईमानी करिहे? हम बाही न, काहे की टेंशन लिहे है? ई ना, आप है बाबू, ई ठीक बा है, लेकिन वहाँ बेईमानी करत हन ना, यही मारे हम कहबा, यहाँ के जौन बा है, हमरे नामे कइ दे। अरे भाई, अब ऐसे बताओ, कैसे जौन बा तोहरे नामे कइ दे यार? उहो तो बेटवा है, वो जौन बा, उहू के तो जौन बा चाहे। अब वहाँ जौन बा वो काहे न दे, देवाऊ जौन बा, तू काहे की टेंशन लिए है? नहीं बाबू, ऐसे ना चले। मतलब यहाँ तो चाहबे यहाँ का जौन बा है, हमरे नामे करे, हाँ? और रहा भोला भैया का, वो आपन वहाँ देख ले, जौन बा उनका आपन देखा है, हमसे ना मतलब बा। यहाँ का जौन बा है, प्रॉपर्टी हमरे नामे करे, हाँ? और नाही तो फिर आपन देख ले रोटी के व्यवस्था, फिर घरे से कोनो हमें ताल्लुका ना रहे। मतलब ऐसा बात बा? हाँ। ठीक बा, हम देखत हई। तो देखा मत, जौन बा हम स्पष्ट बोल दे है, हाँ? फिर हमार तो खाना पीना के व्यवस्था न होइ पाए, नाही तो ओकरे पहिले पूरा मैटर क्लियर करे। अच्छा, मतलब तोहे हम यहाँ के दे दे, तब तोहरे के हम खाई पी। हाँ। ऐसा बात बा? हाँ, अब ये माफ कहे के मतलब और का? चला ठीक है, हम देखत है, अब उनहू से बतियाई ले, तब तोहे हम बतावत चाहे जैसे बतिया, जौन बा हमार क्लियर बा है। हाँ? तो ठीक बा भाई, जब देखत है तो बताई। हाँ। जब बा चला। कहो, कहो, हम जेके बदे बेईमान भए, लड़किया बदे, और जेकर हम उठा हड़पा, हमें सब बेईमान कहता, इसे चुनमुनवा सही कहे रहा। का समझा? चुनमुन सही कहे रहन कि जौन बा, जेकरे पीछे मरत है, उहइ गांड़ी पे डंडा मारी। सही बात है। वो चली भाई, चुनमुन अब गवाह न होइहैं। चली जौन बा चुनमुन के हम दे दे, एक बात ये दुनो जने आपस समझे, जौन समझे, चुनमुन पहले पकड़ी हम। देखी जौन बा चुनमुनवा के फोन लगाई त अब गवाह न होए। हाँ बेटा, हेलो, कहाँ बा है? अब गवाह ना आई है ना? हाँ, तो ठीक बा, काम करे, जहाँ मिला रहे फार्म हाउस पर, बस वहीं तू जौन बा बहुत जल्दी चला आवा त। हाँ, बहुत जल्दी आवा, जौन बा काम बा। ठीक बा, ठीक बा। कक्का का बुलाएन है? हाँ काका, पालागी। ए, हो जाओ, आइए। अरे बेटा, का बुलाए है? अरे, हम इहे बदे बुलावा है कि देखा, ज्ञान हमें बहुत बढ़िया दिहा है। का ज्ञान दिया है? हम तो आपका भतीज है, लड़का है। ठीक है, वो है, लेकिन ज्ञान ही दिया है, जबकि आज हम जौन बा जेके बदे जौन बा कहो हम बेईमानी करत है या बेईमान हम सब, पूरा गांव बेईमान कहता। आज जौन बा वही लड़का जौन बा कहता कि जौन बा का हमें दा, एक जने के मत दा, वही दशा पे जौन बा हमरे कन चली आवता। तो होबे करे काका, आज नहीं काल। तो ऐसे जौन बा बेटवा हमें, हमरे ज्ञान ई आई है कि इहू को जौन बा हम तोहार जौन बा, जौन बात होई आवा हम दे देत हई। एकरे बाद ये दुनो जने आपन लेइहैं देइहैं, तो कहे जौन बा उनकर खइहैं वो, उनकर वो खइहैं, भोगिहैं जौन बा, हम ही का करे बा, हम आजकल के जौन बा चला जात, कम से कम जौन बा तोहार ते जौन बा निर्णय एकदम साफ रहे भाई, जौन बा तोहे दे दे, तू आवा जौन बा, तो दुई प्लाट बा, एक प्लाट तोहे दे दे, एक प्लाट हम ले ले, दुई ठे बंगला बा, एक ठे बंगला तोहे दे दे, एक बंगला हम ले ले। ठीक बा काका। काहे के जौन बा, देखा भाई घरे पे कुछ बताए नाहीं है ना? नाहीं, बात कुछ बताए नाहीं रहे। तो फिर जब एक काम किया है, जौन बा भैया के कुछ बताया होता। नाहीं, ना बताओ। हाँ, तो कह दिया जौन बा एकदम बकायदे होइया, कोनो तो टेंशन नाहीं भवा। कहो कि उ धन जौन बा खाए के जौन बा नाहीं भवा। चला कक्का। हम तोहे जौन बा दे देते। आपका ज्ञान चक्षु इतना जल्दी खुल गया, हमें तो बहुत यह खुशी बा, कोनो हमें बुरा नाहीं लगा रहा ओकरे बदे। नहीं, नहीं, बहुत, बहुत बढ़िया, इतना जौन बा ज्ञान की जौन बा हम तो सही कहते, हम तो जौन बा हड़पे की कोशिश रहे कि हम न देब, लेकिन जौन बा ज्ञान बा केहू को जौन बा था ना, हम आवत होई, हम तो चल, हम दिखाई देते प्लाट। आवा जौन बा, एकरे बाद फिर तोहे देखा, एक प्लाट ई होई गया, बराबर? हाँ। और जौन बा देखा, एक प्लाट ई होई गया। हाँ। हाँ? हाँ। एक खे तू ले ला, हाँ। एक खे जौन बा हम ले लेत हई। हाँ, दोनों हम बराबर बा, एक चाहे जौन ले ले हम। चाहे जो इच्छा है आपका करे, चला, हम इहे ले लेत हई ना। हाँ, हम ना कहब कि ई हमें चाहे। अब इतना दिन तक अब बेईमान चाहे कि कोशिश सबके, चाहे जौन तौन की है, लेकिन जौन बा, ये हमार तोहे पहले कूदे बा, जौन तोहे चाहे दुई में से। ठीक बा कक्का, हम इहे अरे बहुत हो, एक बीता एक हाथ जौन बा, कि त ई बड़ होई, कि त ऊ छोट होई, का रस्सी नपबा, का उठा करबा, समझे? ठीक काका। और बाकी दुई ठे जौन बा बंगला बा। हाँ। देखा था बंगला ना? हाँ, हाँ, बंगला तो देखे है। हाँ, हाँ। एक बंगला तू ले ले और एक बंगला हम ले लेते हैं। ठीक काका। हैं? एकदम निसंकोच, वहाँ कोई बोलने वाला, टोकने वाला कोई नहीं। और काल जौन बा हम पूरा जौन बा कागज बिगज सब जौन बा हम कोर्ट में दे के तबे आवा। ठीक बा। कागज जौन बा तोहरे नाम, तू जाए के खुद पता कर सकत है, हर एक चीज कर सकत है। हाँ। वो पर कोई उठा के नहीं। ठीक काका, हाँ? बहुत बहुत नहीं, बहुत उठा बा, ऐसे बेटा जौन बा हमें केहू को जौन बा उठावे से है। चला कक्का, आपका ज्ञान ना इतना जल्दी खुल गया, हमें तो वही बहुत खुशी बा है, काहे कि हमारे सबके प्रेम व्यवहार रिश्ता हमेशा से बना रहे। बहुत। और महाभारत में चली आई बा, यह कहानी सुने होबा, कहानी का कथा हुआ है कि अर्जुन और दुर्योधन में जौने जमीन और जौने राज्य बदे महाभारत भा, उ जमीन देखा जाए कि वहीं पड़ी बा, लेकिन अर्जुनो यहाँ धरती पे नाई हन और यहाँ धरती पे दुर्योधन भी नाई हन, लेकिन जमीन आज जस का तस बा है। नहीं, नहीं, ये तो बस यही कहते, इतना ज्ञान दिए समाज जौन बा बहुत, अरे जौन बा लड़का नहीं आए हो, का जाने भगवान यही बदे उठा के कि जौन बा कि चल, तई ओकर हड़कबे त यहाँ तोरे कम हम भिड़ाई थे। नहीं काका, ये कुछ तो बात बा जरूर जौन बा। समय चक्कर चक्कर परिवर्तन होत है, जे जवन करत हो सामने आना निश्चय बा। निश्चय बा, उसका परिणाम मिलबे ही करे। देखा के बूढ़े कहे हैं जो सही कहे हैं, गलत नाहीं कहे हैं। हाँ। लकड़ कसाई, बकड़ कसाई, हाँ। और कसाई गाई क, हाँ। सबसे बड़ा उहई कसाई होत, हाँ। जे धन भाई के खात। ई बात एकदम जौन बा था बा भैया, यह के नाते हमार दिमाग खुला, तोहे फोन किया। ठीक है जौन बा, चला जौन बा घरे मीठा पानी हर चीज जौन बा खाना पीना खाए के तब जाए। ठीक काका। हाँ? चलो। Subscribe to my channel.